सरकारी डॉक्टर रही, सरकारी दवाई लेके आए, प्राइवेट देखत ही। चलो 10,000 रुपये दे दे, बस ज्यादा ना, घूमा, नहीं, घूमा। नहीं, 10,000 सुई ना लगवाओ। ए, इनका काट दे डॉक्टर साहब, लगाओ। नहीं। घूमा। अरे नहीं। हाँ, लगा दे, मेरे फूफा सही होए। बस। का बताई, साला बजारी में उतार दिस टेम्पू वाला, कहे रहन ससुरारी तक चलब छोड़े। हाँ, बजारी में उतार दिस, अब हम पैदल आई, एक घाम में मूड एकदम खराब है पूरा। फोनो के सार इनका फोन नहीं लागे दोपहर के, मूड तो एकदम हो गया है घाम से गरम। हाँ। ए, फूफा आइ गए, फूफा आइ गए हमरे। और फूफा आइ गए? हाँ। तबीयत पानी सब ठीक है? हमार तो ठीक है, तोहार ना ठीक लागत है हमको। नहीं यार फूफा, हमका कुछ ना भा राजू, देखत तो है एकदम। लागत है बुखार है का? नहीं यार फूफा, उहे बात करे, बुखार आए हमरे 15 साल हो गया। अच्छा, तो करिहाँव दर्द करती है? नहीं यार फूफा, देखत है इतनी हट्टी कट्टी शरीर गया यार, बताओ करिहाँव कैसे पिराए? काहे गोड़वा ना धरे नहीं के? अच्छा, नमस्ते फूफा। चला बैठा। बैठा फूफा। अब हम तो कोनो दिक्कत ना भे फूफा? नाहीं, दिक्कत का भा, हमका बजरिया में उतार दिस टेम्पू वाला, हुआं से घाम में पैदल आओ तो जान ला हालत खराब हो गई। अच्छा, हालत तो खराब होइ गई फूफा। फोन कइ देख रहा राजू? फोन तो लगावत रहे, लगभग बहुत है। अरे यार फूफा, का बताई, जानता है, 2 दिन पहले जो है ना रिचार्ज खत्म हो गया। ऐसे होबे करे। और बताओ फूफा, का लाई? दूध, माठा, चाय, पानी, ठंडा, गरम, का लाई? ऐसा करा बेटवा, घाम बहुत तेज लग गया है पैदल आवते बाजार से। हाँ। ऐसा करा, तू माठा एक लोटा लेता हो, पी ली, तबीयत मस्त हो जाए। अरे यार फूफा, जवन चीज मांग लिहा तू, का बताई यार, भैंसिया बे 4 महीना होइ गए कोरावत गया है। चला ठीक है बेटवा, ठंडा ला दे। ठंडा? का बताई यार फूफा, जौन आटे आज राशन मिलता है, दुकान वाला बंद कर गया है राशन लावे। तो चला चाहिए बनवाए के ला दे। चाय यार फूफा, बताए तो तोका, 4 महीने होइ गए भैंस कोरावत है, दूध नहीं ना, अगर पियत हो तो काली चाय बनवा दी। हाँ, काली चाय ला दे, हम वही चल जी काम। का बताई यार फूफा, जनते है दुकान वाला चला गया राशन लावे यार, चीनी खत्म है। फूफा पनिये ना कहे, पनिये ले आई। बेटवा, हम पनिये ए ताई ना कहे तोका, हम सोचत हैं नलको तो खराब है, का पानी मंगाई तोसे। अरे नहीं फूफा, ऐसे कोनो बात नहीं ना राजू, 2 दिन पहले नलका खराब रहन, बनवाए है, पानी वानी देता है। तो ले आवा, देबे पीबे कि पूछबे करबे? ठीक है, लेके आओ तो बैठे रहा फूफा, पानी लेके आइए हम। हाँ, लेके आवा। ले फूफा। कहते बेटवा। हाँ फूफा। पनिया चुक गो, कहते दुई पेठा यो बचाइयो खा ले, पनिया ले तो। हाँ तो खाए ले फूफा, केकरे ताई छोड़े ना तू। और फूफा बुआ रे सब भले हैं घरे? भले हैं बेटवा, लेकिन थोड़ा गरमत बहुत है, घाम ऐसा है ना। हाँ। पंखा उंखा चलवा देते हैं। पंखा का बताए फूफा, पंखा चलाए तो देई, पर जानता लाइटिन ना है बा राजू। अरे जौन तोरे बाप इन्वर्टर लगाए, उसी चला दे पंखवा। अरे फूफा का बताई, हम जानता है लाइट ना आइस तो इन्वर्टर बैठ गया, नहीं पंखवा चलाए देइत हम। और जौन गरमत है एकदम सही हो गया। अरे यार, हमको लगता है पेठा खा ली, हमारा गड़त है पेट पूरा। का बा फूफा? पेट में दर्द हो गया। हैं? पेट में दर्द होता है। ए बाबू, देखा फूफा, तबीयत खराब हो जाए। अरे फूफा, अरे एपा वाला रहा, तख्तवा पे, तख्तवा पे। ई का बोलो रे? अब देखा घामे से आए, हमका लागत चक्कर उक्कर आ गया का? अरे पहुना तो वहाँ देखत है। पहुना ना, तबीयत खराब हो गया है इनका। तबीयत खराब ये है? हाँ। आहा बाबू, एकदम लंठा है तू। एक काम कर। का करी? चला जा मैजिक पर से डॉक्टर लाद लाओ, ठीक। डॉक्टर? हाँ। मैजिकिया का भाई भाड़ा के हम ना दे, तू हम इनका फंसा देते हर बार। पागल रेडी ले चला जा, ठीक। दौड़ के जल्दी जा भाग के। जाते हम बोला अगला आई डॉक्टर। हाँ, जा अरे जल्दी। दो चक्कर है, चला जा, जल्दी बुलावा यार। जल्दी आए। का रोवत अबे? पूछा जिन यार। का हो, मेहरारू छोड़ के चली गई का? नाहीं यार, अबे हमार बियाह कहाँ भा, जो मेहरारू छोड़ के जाए। गर्लफ्रेंड छोड़ दीस का? नाहीं यार, एको गर्लफ्रेंड ना बनी रही अभी तो। तो घरे वाले भगा देन का? नाहीं यार, घरे वाले कतक भगइहैं हमका। तो का भा यार? अब कुछ ना, हमरे फूफा आयन घरे, बीमार होइ गएन, जाते डॉक्टर के लगे। का भा है? कुछ ना है, आयन कुर्सी बैठन, तुरंत धनंग गए। धनंग गए? हाँ, मतलब बेहोश होइ गए। कब तक जइहैं? कहाँ? उ घरे। घरे देखा, आराम होइ जाए, जइहैं, जइहैं, नाहीं जइहैं, अब एक आध हफ्ता ही। हम सोचे पूरी खाए के जान मिलेंगे। का कहा? वो मतलब कि घर बनवाए होबे ना? नाहीं। हाँ। तू जहाँ जाता जा। ठीक है, जा। अरे डॉक्टर साहब, जल्दी चलो, देखो मेरे फूफा का होइ गया। चल तो वही बे, का भारा पड़ी का? अच्छा ई बता, हाँ। तोरे फूफा का भा है? कुछ ना डॉक्टर साहब, आयन बैठन, पानी वानी पियन, पिरा लाग, सीना पिरा लाग, उल्टी गए। अच्छा, तोरे फूफा सुरती खात हैं? अरे डॉक्टर साहब, हमरे फूफा सुरती ना खाते हैं, जौन अगर ओकर नाम सुन लेते ना तो 20 फुट दूर जाके खड़ा होते हैं। अच्छा, ई बता, दारू पियत हैं का? नाहीं डॉक्टर साहब, दारू तो जिन बात करा, जौन वो जौन देख लेते हैं ना तो बेहोश होइ जाते हैं, गिर पड़ते हैं। अच्छा, चलो ठीक है, कौनो बात। डॉक्टर साहब, जल्दी चलो ना, हमरे बुआ का होए। अरे टेंशन ना ले बे, तोरे बुआ के हम देख लेब। का कहा डॉक्टर साहब? अरे तोहरे फूफा के ठीक कइके तोहरे बुआ के देख लेब। हाँ, जल्दी चलो फिर। अब पगले का इतनी देर भेजे हो कि पता नहीं का करता है। देखा डॉक्टर साहब, जल्दी देखा का होइ गया। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते। अरे थमा ना, तोहरे हिसाब से ना देख पाउब हम, समझे कि ना? हाँ, देखा डॉक्टर साहब, नसा चलती है कि नहीं? अरे नसा चलती है यार। हाँ, हाँ। कब से है ई? डॉक्टर साहब, बस अब 15-20 मिनट पहिले भवा है। बहुत तेरी। अब डॉक्टर। का बा डॉक्टर साहब, काहे एकदम शांत है, कुछ समझ ना आवत है हमरे। अरे शांत रहा यार, दिक्कत ना ल्या। सुई अरे लगा। मर्जवा बताओ पहले, दिक्कत न ले, सुइया पहले लगाओ क्या? अरे बहुत तगड़ी बीमारी है यार। अरे कितनी तगड़ी है बताओ, तब सुइया लगाओ क्या? इतना तगड़ी बीमारी बा कि तोहका जान ला निपटाए सकत। अरे राम रे, अब तो हमरे बुआ का होई? अरे यार हम देख लेब। का कहा डॉक्टर साहब? अरे यार, इनका देखे के बाद उनका देख लेब। हाँ तो ठीक है, हमरे फूफा के ठीक करा नाहीं। चलो ठीक है, सुई लगा देत ही। हाँ डॉक्टर साहब। 15,000 के है सुई। अरे तू टेंशन ना ला डॉक्टर साहब, चाहे जितने क होए सुई उतने के लगावा, तो हम घर बेच के अपने फूफा के इलाज कराउब। चलो। पागल राम, आप घर बेच दोगे? आप हम ना बात करते ही, फूफा के घर की बात करते ही। अच्छा। हाँ। घुमा, घुमा। कितने के बा भैया, सुइया बता के? 15,000 के यार। ना यार, तो सुई नहीं लगाया। अरे बतिया सुनबो यार, सरकारी डॉक्टर रही, सरकारी दवाई लेके आए, प्राइवेट देखत ही। चलो 10,000 रुपये दे दे, बस ज्यादा ना, घुमा, नहीं, घुमा। नहीं, 10,000 सुई ना लगवाओ। ए, इनका काट दे डॉक्टर साहब, लगाओ। नहीं। घुमा। अरे नहीं। हाँ, लगा जा, मेरे फूफा सही होए। बस। डॉक्टर साहब। का? मर्जवा बताए ना, सुइया पहिले लगाए दे। हाँ। अरे, वो ज्यादा कुछ ना है ना, गैस रहा ने, 15,000 रुपये बनी है हमारे। चलो ठीक, फूफा, वो देबे पैसवा? पैसा कहाँ लीने बेटवा? मोबाइलिया निकाला, ऑनलाइन कर दी। ऑनलाइन ना, ना लाइ दे दे, हम बाद में दे दे। बाबू। हाँ। लइके आवा जौन आटे, दे पैसा, अब फूफा भले होइ जइहैं भाई। अरे डॉक्टर का मन के दे दे उठाए के। अब दे यार, यार। देखा भाई, पहले हमार पैसा लाओ, 15 का 10 लगा दिन, तब यार तुसे नाटक करे यहाँ। हाँ, बाबू मेरे देता है। डॉक्टर साहब, बहुत तेज ले, चांदी के सिक्का दे दे डॉक्टर साहब का। देखा था, हमारे बाबू चांदी के सिक्का लेके चलत हैं डॉक्टर साहब। अरे यार, ये पुराने जमाना वाला या का? हाँ, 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 कहाँ काम चल जाए। चला, कौनो बात ना यार, 5 रुपये सुई रही। चलता है भैया। चला डॉक्टर साहब। फूफा? हाँ बेटवा। भले है? तनी तनी आराम आयो, पिरात बहुत तेज गया पिछवाड़ा। हाँ, सुई लागे ना भाई, आराम होइ जाए। तू बुआ छोड़ के आया, बुआ के लिया आया होता, देखबे करती तोका। अरे तो हम कहे चलते घूम के लौट जाओ, का जानते हैं बीमार हो जाए भाई। चला ठीक है, कौनो बात नहीं है। अरे तोका छाहरे छाहरे आवे चाहे, तू घामे कहीं आया तो बीमार न होगा? हाँ, नहीं, टेम्पुइया पूरी खुली रही ना। तब? बात करता है। देखा, हम जाते हैं। हम देखे, तू देखबे? बैठा यार, उनका जाए दे, गदेला यार, लौंडा घूमे दे। फूफा, ए फूफा। तो कहाँ गएन बाबू हमरे? तोका तोर बाबू के रखावत है, कतौ गा होइहैं। अच्छा। यहाँ में इतनी तबीयत खराब रही, दवाई सुई भय, ओकरे बाद छोड़ के भाग गया दुइ जने बाप पूत। अच्छा, उ कहते फूफा? हाँ। अगर आराम होइ गयो होए तोहका, तो लइ चली छोड़ आई तोहका तोरे घरे। इतना चीज कहे तोका तो ना पानी पिए के, जब सब चीज चुके रहन है, अबहीं तोरे गड़िया के पेट्रोल ना चुका है। ओ, हम गाड़ी से बात ना करते फूफा। तो? पैदल लियाई चली, छोड़ आई। अरे बेटवा, जब हमका पैदल जाए के होए, तो हम खुदे न चला चला। अच्छा, एके मतलब बाबू के हमरे पे 15 लागा, 30,000 चूना लाग जाई। काहे का? यार, 15,000 के जब एक सुई लागे, अगर ना आराम भा तोका और सुई लागत रहे, तो कहाँ जाइए हमरे बाबू? अरे, अबे 2-3 दिन रह लिया, आया ही ससुरारी, ओकरे बाद जाब। अच्छा, 2-4 दिन रहबे अभी। हाँ। चल, बाबू हमरे गएन। चलो ठीक है, आराम होइए, बताए दे, कुछ खाए पिए के लेता हूँ।